आजा माँ तुझे दिल ने पुकारा, दिल ने पुकारा माँ, दिल ने पुकारा, आजा माँ तुझे दिल ने पुकारा। आजा माँ तुझे दिल ने पुकारा, आजा माँ तुझे दिल ने पुकारा। यह देखो, ये हियें बैठे गौनई गावत है। अरे कल्लुआ, जल्दी से जाए के फुलवा तूर लाओ। ठीक मम्मी, रुको, बस हम तुरंते तूर के लाइत है। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, हे भगवान, ई कवन आफत आइ गवा? अरे ललका जिज्जी, तू कुछ पता नाहीं पायू? नाहीं रे मझली, अबहीं हमका कुछ नाहीं पता चला है रे। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी केर माता जी आई हैं। आय, बड़की जिज्जी के माता जी आई हैं? अरे मझली, माता जी ना होइहैं, उ पिपरवा पै के चुरैलिया होई, चुरैलिया। अरे अम्मा, तू समझियो नाहीं, वही माता जी का हम नाहीं कहित है, हम तो दुर्गा माता का कहिन है, दुर्गा माता आई हैं जिज्जी के हियाँ। तो अस नाहीं कह पावत हो रे घुघटाही, घुमाए फिराए के का कहत हो, जैसे मोटका जिज्जी के सिरे आइ गवा है कोई। हे ललका जिज्जी, हम तुहका बलावे आयन है, आओ चली देख आवा जाए। हमरो मन कहत है रे ललकी, लेकिन ई दुअरवा लीपे जात रहन। अम्मा, कहो तो देख आई जाए के, अब्बे आइब तब लीपब। हे मोरी मैया, बूढ़ा का देखो कस मुँह काढ़िन। जाओ रे ललकी बहिनी, तू देख आओ, हम अब्बे बाद में चली जाबे। का बाद में जाबो? चलो सभे एक दाईं देख आवा जाए फिर। देखियो रे ललकी हमरे बूढ़ा का, हम तो बहिनी भगवान से यह मनाइत है कि हमरे अस बूढ़ा सबका मिले। अरे वो देखो अम्मा, एक चीज तो हम भुलाइन गए। का भुलाई गए रे ललकिया? अरे अम्मा, फुलवा तो तूर के लइबे नहीं किहन, कुल फुलवा सभे अब्बे तूर ले गए हैं, एको मिली ना अम्मा। हे कल्लू भैया, जाओ तू पहले मिश्राइन अम्मा केर में से फूल तूर लाओ, तब हुआँ आओ बड़की जिज्जी खिया पहुँचो। ठीक है मम्मी। चलो अम्मा, अब निधरा भरन, कलुआ फूल तूर लाई। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार है, केहू न तूड़े हारे ना। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार है, केहू न तूड़े हारे ना। फुलवा तूरे कृष्ण मुरारी, जेकरे संग मा राधा प्यारी। फुलवा तूरे कृष्ण मुरारी, जेकरे संग मा राधा प्यारी। जेकरे हाथवा मा मुरली के शान है, केहू न तूड़े हारे ना। जेकरे हाथवा मा मुरली के शान है, केहू न तूड़े हारे ना। अरे पहिले चल तू, जहाँ चले के वहाँ। अरे जिज्जी, तनी निचवो देख लियो, ऊपरे धंजते चली आवत ही चढ़ते। जाओ बहिनी, तोहरे सब हमरे अगवे कहाँ फाट पड़ू। जाओ बड़की जिज्जी, अपना ऊपरे चढ़ी चली आवत हो और बतावत हो कि अगवा कहाँ चली आई। का जिज्जी, कहाँ बहरियानी हो? हमरे सब तो तोहरे घरे आवत रहन, माता जी के दर्शन करे। अरे बहिनी, वहाँ सब तो बलौआ कहे आयन है। हम सोचन बहिनी कि जाई सबके घरे घरे बलौआ कही आई। अरे ठीक किहो बहिनी, बहुत जनी तो हमको साथी कि हमार बलौआ नाई कहीं। बहिनी, माता जी के दरबार में जाए खातिर केहू का हिचकिचाए ना चाही कि जाई कि ना जाई। अरे तो का भा बड़की जिज्जी, कुछ लोग भगवानों का नाई समझते, भगवानों का, वह सभे भगवानों में भेदभाव कर लेते हैं, भगवानों में। तो हे बहिनी, पहले सभे नहाए वहाए लियो, तब चलो, काहे कि अब्बे स्थापनो हुई। हाँ रे मोटकी, वही लागे स्थापनो हुई जाए, तब कहूँ गाना गौने भजन होए। अच्छा अम्मा, अब हम चलित है, इनका सबका भेज दिहो, अब अपनो चली आयो। ठीक है, ठीक है, जा रे मोटकी, तुहका बड़ी तैयारी करे का होई। चलो जल्दी से लीप लीन जाए, तब चला जाए सभे। हाँ अम्मा, हमहू नहा वहा लेई, तब वही लागे सभे चला जाए। मम्मी, हमहू चल पाए। बोलो बोलो कलकत्ता वाली जगदम्बे मैया की जय। बोलो पहाड़ा वाली मैया की जय। अरे गाऊ बड़की जिज्जी, एक आध ठई गीतिये भजनिया कुछ गाऊ देवी मैया का। का रे मोटकी, पहले हमहीं शुरुआत करी। अरे ए जिज्जी, बड़ी बड़कवा तुहिन ही, तो पहले तुहिन कढ़ाऊ, और बदिया में हम सभे तो गईबे करब। बोलो दुर्गा मैया की जय। तो बहिनी शुरू करी थे, गाऊ सभे। अरे छोटी सी झोपड़िया हमार, गरीब घर मैया आ जाना। अरे छोटी सी झोपड़िया हमार, गरीब घर मैया आ जाना। छोटी सी झोपड़ी हमारे गरीब घर मैया आ जाना। अरे छोटी सी झोपड़ी हमारे गरीब घर मैया आ जाना। अरे मझली, एक आध ठई भजनिया तुहू सुनाई दे रे। अरे अम्मा, काहे नहीं, बिल्कुल सुनाइब। अरे दरबार में ना गाइब भला, तो कहाँ गाइब? बोलो बोलो सच्चे दरबार की जय। जय। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हाँ, प्रेम से बोलो जय माता दी। हाँ, सब मिल बोलो जय माता दी। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हाँ, प्रेम से बोलो जय माता दी। का हो ललकी बहनी, एक आध ठो भजनिया माता जी के तुहू सुनाओ। अरे प्यारा सजा है दरबार भवानी, अरे प्यारा सजा है दरबार भवानी। लाल चुनरिया लाल लाल चूड़ा, लाल चुनरिया लाल लाल चूड़ा। अरे सोहै फुलवा के हार भवानी, सोहै फुलवा के हार भवानी। अरे प्यारा सजा है दरबार भवानी, बड़ा प्यारा सजा है दरबार भवानी। अरे कलुआ, अब तुहू सुनाओ रे कुछ माता जी के भजनिया दुर्गा मैया के। हाँ बड़के बप्पा, हमहू सुनाइब। तो सुनो सब कोई, बोलो दुर्गा मैया की जय। एक दो तीन चार मैया जी की जय जयकार। एक दो तीन चार मैया जी की जय जयकार। पाँच छः सात आठ दुर्गा माता जी का पूजा पाठ। पाँच छः सात आठ मैया जी का पूजा पाठ। गाऊ ललकी जिज्जी, अबहीं तू गाऊ। का रे ललकी, गइबेहू का? अरे हाँ अम्मा, हियाँ गाँवे में कौन शरम? बोलो बोलो आदिशक्ति दुर्गे मैया की जय। जय। ऊंची नीची सीढ़ियाँ तुहार चढ़त मैया डर लागे। ऊंची नीची सीढ़ियाँ तुहार चढ़त मैया डर लागे। आई हूँ भवनवा मैया ऊंचे भवनवा। आई हूँ भवनवा मैया ऊंचे भवनवा। अरे मैया होई के सिंह पर सवार, मैया जी मोहे डर लागे। अरे मैया जी सिंह पर सवार, मैया जी मोहे डर लागे। अच्छा दीदी, अब चलो माता जी के आरतिया कइ लीन जाए सभे। हाँ बहिनी, गाय बजाए भएन सभे, अब काल फिर गावा बजावा जी। अब चलो माता जी के सभे आरती कइ लीन जाए। जय दुर्गे माता, मैया जय दुर्गे माता। जय दुर्गे माता, मैया जय दुर्गे माता। केह विध पूजा करूं मैं, केह विध पूजा करूं मैं, मुझको नहीं आता, ओम जय दुर्गे माता। केह विध पूजा करूं मैं, हमको नहीं आता, ओम जय दुर्गे माता। भूल चूक जो होवे, माफ करो अम्बे। मैया माफ करो अम्बे, भूल चूक जो होवे, माफ करो माता। ओम जय दुर्गे माता। मैया जय बाराही माता, मैया जय पाटन देवी माता, मैया जय उत्तरी भवानी माता। बोलो बोलो बाराही मैया की जय। तो सब भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दीन जाए और अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा आप सब भैया बहिनी का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के, कमेंट बॉक्स मा आपन सुझाव जरूर दीन जाए। सब भैया बहिनी का हमार नमस्कार। हाँ भैया बहिनी लोग, नवरात्र मा जगह जगह पर आदिशक्ति दुर्गा मैया के पूजा पाठ होत है और हम सब भैया बहिनी लोग नवा नवा वीडियो आप लोगन के बीच मा पेश करित है। हमार ई वीडियो मा आप सब भैया बहिनी लोगन का कस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाई और शेयर कर दीन जाई, कमेंट कर दीन जाई, लाइक कर दीन जाई और बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबा दीन जाई। भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का जे कोई सब्सक्राइब ना किहे हुए, सब्सक्राइब कर लीन जाई। आप सब भैया बहिनी लोगन के प्यार, स्नेह, आशीर्वाद मिलत है और हम सभे नवा नवा वीडियो आप लोगन के बीच मा पेश करित है।